भागो दादा, यक्को आँखी नाय देखाइन। यस मेहरारू होइ जाए दादा। तो इहे देख लियो हमार भैया बहिनी लोग, बस तो कहते हो कि दखनहिया झूठ बोलत ही, इहे देख लियो बड़की जिज्जी खेतवा मारे गोभी फुलान है दादा। हाय रे मोरी मैया, अरे हमार भैया बहिनी लोग, यक्को फूल गोभी हाथे पे नाय रखिस बाटै ई मोटकी। का हुए हो दखनहा, ई बड़की जिज्जी खेतवा में का करत ही आए? अरे माई हो, अरे दादा, हम तो डराए गएन दादा, हम कही बड़की जिज्जी आइ गइन। हाय रे मोरी मैया, जियरा बड़ा धक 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 करे लाग। हाय रे दादा। अरे चुप रहा हमार ललका बहिनी, और लाव ही में की चार फूल तूर लेत है, दुई फूल तू ले लियो, दुई फूल गोभी हम ले ली, और चलो आज पकौड़ी छाना जाई घरे दादा। अरे ई काव कहा तू हमार दखनहा बहिनी दादा, हमहू से घर से निकरवाइबे हू दादा, हमरे घर वाले जान पहे तबे मार डरिहैं। तोहे चरावे के होए तो चराबो। हाय रे मोरी मैया, कान पकड़ित है, ई काम कब्बो हम ना कराबे। अरे हमार ललका बहिनी, तू चुप रहो, अब खड़ी होइ के देखा करो कि केहू आवत है कि नाई। अब्बे हम झट से गए ना पट से चार फूल तूर लाइबे। चुप रहो, तू खाली देखा करो खड़ी होइ के। अरे कवन हुए रे हमरे खेतवा मा? अरे भतार काटो लोग, रुक जाओ, आइत बाटे, आइत, रुक जाओ। कवन हुए, निकरियो कि नाई निकरियो? दादा रे दादा, भतार काटो लोग न हैजवा माई पकड़े, मारत हिन हमार खेत के बियरहन सत्यानाश करे ढारत हिन। अरे ये दखनहा, बड़की जिज्जी आइ गइन हो, देख लिहिन। हाय रे मोरी मैया, अब का होई? हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, ई काउ देखित है हम दादा? ललकी अउ दखनहिया हमरे खेतवा में पड़ी हिन। अरे का भे रे तोहनन को, का भे रे? उठ, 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 हे ललकी, हे दखनहिया, उठ रे, उठ, उठ। अरे दादा, देखी कुल का ससिया वसिया चलत है कि नाई। अरे हे दखनहिया, ललकी, हे ललकी, उठ रे, उठ, उठ, का भे रे तोहनन के, का भय? अरे ये दखनहिया, दखनहिया, हे भतार काटी तो बोलते नहीं, अखिया उखिया लाल करे उल्टे परी ही। का होई गे दादा? कहूँ इन्हें कुल के भूत तो नाई लपटियाई गए। हाय रे मोरी मैया, वैसे कुल बनी हीन। अरे ये हमारे जिज्जी, हमरे सब घरा सुआवत रहन हमारे जिज्जी, अखिया खुला तो तोहरे खेतवा में हमरे सब के खुला अखिया, खुला तो अखिया देखा जात है तोहरे खेतवा हमरे सब परा हवा गए हमारे जिज्जी। हे भगवान हो, लागत है एन्ने कुल के दादा चुरैल लपटियान हिन। हाय रे, अब ऐसे में भागत परी। हाँ, अरे दुर्गा जी, काली माई, अरे नीली माई, अरे बचाई लियो हम्मे दादा, बचाई लियो। हमरे लागत है खेतवा में दादा कुल कुछ करे वही दीन बाटे दादा। हाय रे मोरी मैया, चुरैल हिन एन्ने कुल के लपटियान, भागे दो दादा ऐसे। दखनहिया, हे दखनहिया, उठ रे उठ, मटकी गई, उठ जा, अब चल हमें सब भाग चला जाए जल्दी जल्दी। अरे हमार ललका बहिनी, बड़ा बढ़िया आइडिया बतायू दादा, बचई खरती, लेकिन ई तो हमार कमरिया टेढ़ होई के सोझे नहीं होत है। अरे दादा हो, हे ललका रे बहिनी, देखो हो का भय, देखो। चलन हम अपने रस्ते, हे हमार दखनहा बहिनी, तू तो अपनो मरबो, हमहू के मरवाइबो। यहीं आयु घरा तब देख लेबे का भय काउ नाई, हमहू जाइत अपने रस्ते। अरे बहिनी हो, अरे भगवान हो, का होई गया हमरे कमरिया में दादा? ई तो सोझे नहीं हुआ, टेढ़ होई गया। अरे कहूँ यस तो नाई दादा चोरी करे आ रहन, ओकर फल मिला है। अरे बहिनी हो, अरे चली नाई जात बाटे, ललकी छोड़ के चली गए दादा हमें। कोनो विषय अब धीरे धीरे जाइत बाटे चल के। हाँ, अरे बाप रे। तो हमार भैया और बहिनी लोग देख लियो, चोरी करे ना जायो, जान लियो, नहीं हमरे घर तोहरो सब हो जाबो दादा। अरे दादा रे। अरे हमार भैया और बहिनी लोग, वीडियोवा का लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो हमार भैया बहिनी लोग, और कमेंट में बताओ कि हमार आइडिया कैसन लाग मटकी जिज्जी के चूतिया बनायन।